अबहिन बगेदा रहन, बगेदा रहन, हरामजादी क बगेदा रहन डइनिया के। कान कैसे, कान कैसे, ई चाल चलि चलि के आइ गई हमरे घर में लौटि के। अब फिर महाभारत हमरे घर में होई, फिर युद्ध छिड़ी। हाँ, नाहीं तो कहाँ चला जाई, कहाँ? यह डइनी के लइ जाई, छोड़े आई कि लौटि के आवे ना हमरे घरे। बुढ़ापा चलत बाटे हमार बुढ़ापा, 4 दिन क जिंदगी और बचा बाटे। बुढ़िया टुढ़िया जवानी भर कउनो सुख नाई दिहिस, अब चाहत बाटी बुढ़ापा में कउनो सुख ना मिले। दुनिया क करकच, दुनिया क बवाल से हम त तंग आइ गए, तंग। यह जियरा कहत है कहूँ जाइ के बुड़ मरी, हाँ नाहीं तो कचाइ गएन, कचाइ। हे भगवान, हे भगवान, कचाइ गए बाटेन अपने जिंदगिया से। अब नाई जिए चाहित भगवान, अब नाई जिए चाहित। अइसन डाइन घतन मेहरारू देस बढ़िया रहत, हम रड़ुए रहतेन रड़ुए। बियाह शादी ना भय हुअत हमार, लेकिन बियाह शादी नाई भय हुअत हमार पतोह लोग कैसे अउती? कहूँ हमार फायदा भय बाटे, त कहूँ हमार घाटा भय बाटे। अब का करी भगवान, हम त कचाइ गए बाटेन कचाइ। एसे बढ़िया बाटे, अइसन दिन दिया किस बढ़िया बाटे, हमें उठाइ ले उठाए। अब नाई सहब, अब नाई सहन शक्ति बाटे हमरे, कुल खतम होइ गई कुल। हाँ? बहिनी लोग, या हमार भैया लोग, आप सबसे यह बोलब कि हमार दुख देखत देखत हमरे वीडियो के लाइक कइ दियो, हमरे चैनल के सब्सक्राइब कइ दियो, और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर लिखो कमेंट बॉक्स में। 2-4 दिन का जिंदगी और बचा बाटा, तो यहूँ दुनिया क करकच, दुनिया क बवाल, न सकून से दू चार टाइम खाए के मिली, न दुई घूंट पानी पिए के मिली। हाँ, नाहीं तो परेशान होइ गएन, परेशान। कहाँ हम चला जाई? अरे हमार रमवा रे रमवा, ई तो बनवरिया के बाऊ हुआएँ, काहे रोवत हईन दादा, गंगा बहावत बाटिन, जाए के देखी। बनवरिया के बाऊ, हे बनवरिया के बाऊ, का भय बाटे दादा, का भय बाटे? काहे तू सिसकत बाटे हो? आय, एतना जोर जोर रोवत बाटे जैसे बादर गरजत है। अरे चटकीला क बूढ़ा, का बताई भला भाई तुहैं, का बताई? उ डइनिया, उ चुड़ैलिया लौटि आइस, चटकीला क बूढ़ा लौटि आइस। अब हम कहाँ जाई? अब ना हम्मै सकून से रहै दी, ना हमरा पतोह लोगन के सकून से रहै दी। कुछ फरियात नाई चटकीला क बूढ़ा, हम का करी? यह मन कहत है कि जाए के मरवराई जाई, मरवराई जाई, दुनिया के झंझट, दुनिया के बवाल, दुनिया के जहमत से छुटकारा मिल जाए, हम यस के लिए आँख मून ली। आजा बनवरिया के बाऊ, ई का कुल बोलत बाट्यो? काहे मरबो? तोहर बूढ़ा तोहरे संगरी घात किहे बाटी, लौटि आए बाटी तोहरे घर में, तो हमरा लगे एक ठो बहुत बढ़िया प्लान बाटे, बहुत बढ़िया। तो हमार प्लान, और हाँ, ध्यान से प्लान पे काम किहो। समझो कि नाई समझो? मने भला भाई, चटकीला क बूढ़ा तोहरा उमर का बाटी, तो तोहर मदद नाई करिहे, तोहर पड़ोसी हुआएँ। आ जाइत बाटे मन के पता है, कौनो चीज मांगी त दई देत है, नाही नाई करत है, तो तोहर मदद हम नाई करब। या चटकीला क बूढ़ा, हमरे मन में तू आस जगाई दिहू, आस कि बुढ़िया से बहिना छुटकारा मिल सकत बाटे। चलो, या चटकीला क बूढ़ा, चलो, चलो, अपने पलाने पे काम करा जाई, हमरे बहुत जल्दी बूढ़ा क अपने घर से निकारा जाई। हाँ, चलो, लेकिन अब रोया गाया ना, हमें बहुत तेज गुस्सा लागत बाटे, हाँ, नाही तो रोवत बाटे लड़कन घटन सिसक सिसक, ये कौन आदत हुआ है? जब कौनो मुसीबत, कौनो बलाय आवे, तो ओकर छुटकारा ढूंढो, ओकर हल ढूंढो, रोवा ना, रोवे नाई हल निकरत बाटे। अब चलो, बैठे बैठे दांत ना चिगोरे रहो, चलो हमरे संगरी। हाँ? लेकिन माई, जवन कहो, लेकिन तोहरे आवे से जतना हमरे दुनो बहिन खुश बाटेन, वतना घर के मनइया तो बिस्माद ही गइन, बिस्माद। हाँ, नहीं तो जैसे घरा टूट के उनके लोगन के मुड़वा पे गिरे परा बाटे। हाँ? सही में अम्मा, सही में, जतना तू कलाकार बाटी, वसे ज्यादा हमरे कलाकार बाटेन। कला करे के कोशिश किहे रहन, जहर वहर पिए जात रहन झूठा झूठा, कि हमरे माई के बुलाई ले वापिस, लेकिन बाबूजी पिघली नाई, कुल वही मटकी करा धरा रहा माई मटकी का है। ये हमार प्यारी प्यारी बिटिया लोग, दुलारी बिटिया लोग। अब मटकनी हमन के बार नाई पाका पाई, बार नाई पाका के पाई। अब यहीं रहब, यहीं घर में रहब, जतना मन चाहे उतना जुल्म करब इनके लोगन पे, कुछ ना कह पइहैं। लेकिन माई एक बात बताओ, एक बात बता, तोरे मुड़वा में करिया बार कहाँ है कि पाका करी मटकी? ओ, ना बैंड बाजा, ना ही बराती, खुशियों की सौगात लेके, लो चला मैं, हो लो चला मैं, अपने मेहरारू के ससुराल लई के, लो चला मैं। स्वागत बाटे, है हमार रानी, है हमार महारानी। चटकीला क बूढ़ा, तू काल चटकीला क बूढ़ा रहिउ, लेकिन आज से हमरे मोटका पतोहा के, ललका दखिनहा पतोहा के बूढ़ा हुआ, सास हुआ सास। जवन मेर तू चाहबू, तवने मेर यहाँ घर में हुई। मोटका पतोहा, ए मोटका पतोहा, आरती क थरिया ले आवा, आरती के उतार लिया, आरती आई के अपने बूढ़ा के, अपने नईका बूढ़ा के आइ के आरती उतार लिया मोटका पतोहा। ई का कुल बकत बाटिन हमार बुढ़ऊ दादा, चल के देखी। अरे रे दादा, रे दादा, का रे ललकी दखिनहिया, हम जवन देखित बाटे, तवन तनहरा देखत बाटे हो का? ई बुढ़वा सठियाई गे का दादा? हाँ जीजी, हाँ, जवन तू देखत बाटी, तवने हमरा देखित बाटे। ई बुढ़वा का कइलिस दादा, का कइलिस? मने बुढ़िया के जीते जी दूसर बियाह कइलिस। हाँ? ये जीजी लोग, जीजी लोग, हाँ, हम जानित बाटे हमरा बुढ़वा के चाल, बुढ़िया के जरावे खातिर अइसन करत बाटे। कहा बनवरिया के बाबू, ई का कइली हई? हाँ, नाही तो हमरा जीते जी तू सौतन लइ आयो, सौतन। और नहीं तो का बूढ़ा टूढ़ा, तुहैं का लागा? तू कलाकार बाटिउ, नौटंकीबाज बाटिउ, तो हम तुहसे कम में बाटेन? कम में नाई बाटेन बूढ़ा टूढ़ा। हमार चटकीला के बूढ़ा दिला आई गए रहा दिला, तो इनसे बियाह कइ लिहन। ऐसा बढ़िया मौका और नाई रहा कौनो। का रे भतरा काटी, चटकीला के बुढ़िया टुढ़िया, तोका मारे अच्छे खब मारे। ते केतना बड़ा पाप कइले, केतना बड़ा पाप, भगवान तोका कब्बो माफ नाई करिहैं। ई बाबूजी तू नीक नाई किहो बाबूजी, तनिको नीक नाई किहो। हमरे बनवारी भैया का आवे दियो, तब तोहर खबर लेवाइत बाटे अच्छे से। चुप हरामजादा, चुप। का नीक बाटे, का बेकार बाटे, हम कुल जानित बाटे कुल। हमें पढ़ना ना पढ़ावो, हमें सीखना ना सिखावो, हम कुल सीखे बाटेन, कुल पढ़े बाटेन। हमरे औलाद हमही का रास्ता चले के बतावत बाटी। और चार फटकार दे बाबूजी, और चार फटकार दे। हमरा तोहरे संघरी बाटेन, हाँ, नाही तो इनके लोगन के नानी माई कुल याद देवाई दियो। इनके लोग ना बहुत चर्बी आई गा बाटिन, खाए खाए बरियाई गा बाटिन। ये हमार प्यारी प्यारी बुढ़िया, प्यारी प्यारी बुढ़िया, दुलारी दुलारी बुढ़िया, तू टेंशन ना लियो। अब हमार पतोह लोग अइहैं, तोहर आरती करिहैं, तोहर स्वागत करिहैं, लइके जइहैं अपने घर में, तोहें अपन सास बनाए के रखिहैं, तुहें इतना लाड दिहैं, इतना दुलार दिहैं ना बूढ़ाओ कि तू फूले नाई समाबू। ये बुढ़ऊ, तू कम में नाई बाटे, कम में। आवे दे हमरा मोटकी पतोहिया के, हमार मोटकी पतोहिया तो बड़ी नीक बाटी, ऐसन पतोह दुनिया में सब कहीं नहीं है। हम तो बड़ी किस्मत वाली बाटेन, हमें मोटकी पतोहिया घतन पतोह मिल गई। हाँ, नाही तो अब पतोह कहब अपने मोटकी पतोहिया के। हे, हे भतरा काटी हे, हमार मोटकी पतोहिया हो, हमार ललकी पतोहिया हो, हमार दखिनहिया पतोहिया हुए, हमरा पतोहन के अपन पतोह बनावे के जरूरत ना किहो, नहीं मार के तोहर दांत तोड़ के बैठाई देब। जर मरी बूढ़ा टूढ़ा, जर मरी, हमरे इनके पतोह हो गई। बूढ़ा टूढ़ा, तू कम में नाई बाटिउ, हमन के जतने सतावत बाटिउ, वतने तोहरे लिए कम बाटे। अब चटकीला के बूढ़ा हमन के बूढ़ा बनिहे बूढ़ा, हाँ नाही तब। अब बाबूजी के संघरी मिलके तोहे ऐसन धूर चटाइब ना बूढ़ा टूढ़ा कि याद रखबू। हाँ? सौतिन जी नमस्ते। ये सौतिन जी, हमें कम में ना समझो, तोहर सौत होई सौत, ये का मतलब ई नाई बाटे कि तुमसे नीचे रहबे। सौतिन जी, आज से तू हमार सेवा करबू सेवा, नहीं सेवा करबू ना तो पकड़ के गोड़ भननाई देब, जाए गिरबू। देखत बाटो बनवारी के बाबू, देखत बाटो कौन मेर बदतमीजी करत है हमसे। कहि दियो, कहि दे इज्जतिया संभारी के हमरे घर से गोड़वा निकाल ले, बहरवा चली जाए, नहीं तो मारी के इनके गोड़ नसिया छेद दियब, हाँ नहीं तो। बुरा लागे, हे बूढ़ा टूढ़ा नगिनिया, तुहें बुरा लागे, तुहें बुरा लागे, ऐसा दिन पे दिन बुरा लागी। अब बूढ़ा टूढ़ा तू जानी काव, आज से चटकीला के बूढ़ा, नहीं, नहीं, चटकीला के बूढ़ा नहीं हुआ यहाँ भी है, ये मोटका के बूढ़ा हुआ है। आज से मोटका के बूढ़ा का हम पूरा जिम्मेदारी, पूरा घर बार सौंप दिहन। आज से यहाँ घर का यहाँ मालकिन हुआ, मालकिन। का? नाई बनवरिया के बाऊ, नाई, ऐसन तू नाई कह सकत बाट्यो। काहे नहीं कह सकित बूढ़ा, काहे नहीं कह सकित? तू खाली पुलिस बुलाए घर में आए सकत बाटियो, हम बियाह कइके नहीं आ सकित का? अब ज्यादा ताक झाक बात कम करो कम, काहे से आज से हम यह घर के मालिक होई मालिक, तो जवन हम कहब तवने भर होई। ऐ जन तीनों जनी बैठी बाटी ना, इनके तीनों जनी हमार नौकर हुए, हमार रोज गोड़ दबइहैं, घर के पूरा काम करिहैं, बस इहे हमार फैसला हुए। जतना हमार नइका मेहरारू कहत बाटी ना, वतने भर करे तोहरे लोग, नहीं तो मार मारी के, जो कौनो शिकायत आवा तो मार मारी के तोहरे लोगन के आँख वाँख निकाल लियब।